No, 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 देखत का है, तोहर मेहरारू मार खाता, तू बैठ के मजा लेत है। बैठी? हाँ, बैठा, बैठा। उरब त ना ना। बैठा तू पहले। अरे माई रे। भौजाई बैठाए, मजा आई जाए। अरे भैया, अरे। नाऊ भौजाई कह दे पहुँचाए, पहुँचाए दे, हमें पहुँचाए भी दे रखा, इनके समझ में ना आए, पहुँचाए दे। ए, केका नदी गाड़ू गरियावत हो? तोहईं गरियावत है, और केका गरियावत है? काहे के नदी में गड़बू हमें? हमें लिए चलबे कि ना तू पहुँचावे? कहाँ लिया चली? नहीं, अरे और कहाँ लिया चलबे? अबे चार दिन गई रहू ने, चार दिन भवा ने। चार दिन भवा, चाहे जौन भवा, हम जाबे, रक्षाबंधन निचका, हम राखी बांधे ना जाबे क्या? राखी अबे एक महीना बा, एक महीना का करबू जाई पहले एक तू? महीना बाद जाई, बैठ कर हम कहीं खाब न का, तोरा कि नहीं खटता ही रही क्या? जाबे नहीं, अरे ई बहाने का 2 महीना आराम करबे, खाब पियब। अरे जा, तू जा, ऐसे चली जा, नइहरे कूदी रहबू हरदम। जिन लगवाए, हम चली जाबे। हाँ जा, चली जा, हम ना जानते जितना बड़ी तू चली जावा रहू। का चली जावा रहे, देखे ना, ये का मार गुस्सा तू? अरे तू चली जा तू ना, अब्बे तू चली जा। चली जाई ना? अरे चली जा, ताव के का देत हो? हाँ तो रुको, हम तो जाई देखावत है ना। अरे तू जा, तू भैया पहले जा तू। हाँ, आज हम चली जाबे। कब हम गई नहीं, आज ही जाबू तू, डायलॉग सुनावत हो हमें। बड़ा तेज घाम बसरवा, एकदम उठवा में घाम की है बरसतवा में। हरदम सोचत हम कहबै जाए ने। अरे हे! का भाई? हम जात है ये। कर ते सही जात है? और कौन तोहर मजाक लागत का? अरे मोरी माई, ते सही जात है रे? हम चली जाब का? भाई हम ऑटो पकड़ पहुंच जाब। हे सुनबी रे? हम ना सुनब। अरे कहा तई? अरे मोरे बप्पा, ई तो सही चली गए। अरे हे सुनबू? अरे कैसे चली जा? अरे मोरे माई बेइज्जती करवा गई है। रुक रे, हे, हे। नाती ने भौजाई बहिनी पहुँचाए, कोई पहुँचाए दे, हमें पहुँचाए में इनका सीना फाटाई लागत है दहिजरू नाती के। ए भौजी। का भाई? कहाँ सज भज के कैसे पैदल जात हो? जात है नैहर के पहुँचाए दे, बका सार किया भा। ए, बैठो फट से। ई कौन साइकिल? रुका, आवा बैठा दे बा। बैठा, अच्छा बैठा, तब फट से ले चली। चला। भौजाई बैठाए, मजा आई जाए। अरे भैया, अरे। अरे भौजी, रुको, रुको, रुको। गोड़वा तू तो तोड़ डलबा, नैहरवा ना पहुँचे पाऊ। उठा, उठा। जवान पियक्कड़ आदमी बा, उठा, उठा, उठा। अरे माई रे। बैठा, बैठा, सजी बाजी हो, अच्छी लगा तो ध्यान भटक गा हमार, बैठा। काऊ कहा? कुछ नहीं, चला, चला, पहुँचा दी जल्दी। अरे माई रे। चला। भैया बैठिए, हाँ, बैठा, नहीं, अब ना गिरे, बैठा। अरे, हे, नहीं, बैठा। हे, हे लड़की, हे। कहाँ नदी गए तू, फिर कहाँ चला आया? उतर पहले, उतर। हम ना उतरबै। बैठी रह, चल। कहाँ पे उतर, हे? अरे माई रे। कहाँ पे रे? अरे यार, भौजी कहिन चला, हमें छोड़ दे, हम जाते छोड़े। मतलब भौजी, हम कह दे इतना छोड़ता वह? हाँ, हम बहुत कहते तो ना छोड़ा देता है, भौजी छोड़। चुप रहा, चुप रहा। ए, खसक निकल, निकल, निकल। अरे यार, तो हम मेहरारू कहीं छोड़े के हटा। अरे निकल भाई, तुम्हारा मुँह देखा था अबे। तू बताई दिए हम कैसे जाबै? कैसे जाबै? करे तोका के चढ़ाइस बढ़ाइस तई जवन तुरंते फूल गए और तुरंते। अच्छा, मतलब तू तैयार कहा, तू चढ़ा बा, कहा था जो, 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 जा लेके तब बताई थे ना। अच्छा, मतलब तू तैयार हो यार, होई बैठी रहे। और का ना? चल घरे। हम घरे ना जाब, हमें पहुँचाए, कोई ले चला पहुँचाए, तो हम चली जावे पैदल ही। पैदल चली जाबो? और का साइकिल भर जावे, जैसे ऑटो, ऑटो आत रहे, बैठ चली जाब। अच्छा, मतलब बेइज्जती करावे हो का हमार? तोहार बेइज्जती होता, हमार नाई बेइज्जती होता, तू हमें घर गया होता है, कहाँ सुनत है? तो एक महीना पहले वही जाए का करबू तू बतावा? एक महीना पहले वही तोहई समझ में ना आया, तोरे माई बहिनी के हम बैठा खियाऊ का, जाबे आज के वहाँ अपने भौजी से खटवाओ और बैठ खाबे आराम से आए। आज जाए अच्छा, जाए। मतलब भौजी से खटवाबू और अपना बैठ के खाबू? और कौन देखत है, दुबरान जात है, आज के वही बिना तो दुबराना ही है, हमें लागत है। तू लिया चल बक नाई? चलू चुप मार के घरे कहा हम ना जाब घरे, हम जाब तो नहीं, जाब घरे ना जाब। अरे भैया, मेहरारून के जिद ना, का बताई, कुछ समझ में ना आवत है। तू लियाई चलबा कि ना, ई बतावा केवल हमके, बस। हमसे परपंच जिन बतिया करा, बुढ़वन मती। सब देखत हैं, पूरा गांव देखत, कराए जितना बेइज्जती करावत तू करावत है, जैसे वैसे ही करबै। हाँ, तो वैसे करबू ना? हाँ। चला, तोहरे नैहरवा हम तोहई बताई थे। का बताऊ बा? कितना इज्जत करी तोहार। का तू ऐसे चलबा का? तोहरे नैहरो हम बताई देब ना। चलबा? चलब, हाँ, चलब तब हबे की, अब चली आहू ना, अब लिया के चलब। चला। तू खड़ी रह, हम गाड़ी लेके आवत है। और ऐसे चलबा? हाँ, ऐसे चलब। तोहार इज्जत बनाओ, चल टेंशन जिन ला। जे भौजी मार देखे तोहार कन्नी कई आखर कहे कि चमर मांगता मत। खड़ी रह, हम तुरंत गाड़ी लेके आवत है, तुरंत आवत है गाड़ी लेके, खड़ी रह। आवत है, हम किते किते चलत है। हाँ, नहीं, खड़ी रह, आवत है। आवा दहिजरू के नाती ना हो, बरबुतान है न, चलाई नइहरवा। ई ऐसे चले त हमार भौजइया हमें बहुत ताना मारे, कहे तार अदमिया ऐसन बा, वैसन बा। काउ कहे चली तब से कोई आवे मत बैठी, तब से के आवत हन त चलबे। हम चली जाबे। काउ करे लगा, अपने माई बहिन देखे लगा रहा, का वहाँ जाई के? तोहई देखे भी नहीं आए हैं। हाँ, देखे भी आए हैं, बैठी। अरे बैठू चुप मार के, अब कहत सही है। बैठी हुई। माई बहिन से पूछ लेबा तब निकला होबा घरे से, यहाँ गाँव में हमें झुरवावत है कब्बे के। चलो चुप मार के। हाँ, चलत के अबे करी। चलो तोहरे नैहरे में हम बताई ना। का बताऊबा? टेंशन नहीं। कुछ कहा हो, आज हम बताई दे। अरे चुप मार के बैठी रहा ना, कहा बा। चलो यार। एक आध दिन बोलाई, फूल उल दई देई, मलिनिया के लई जाई, आपन माला गुहाई, सब मत फुलात रहा। तबो बा बहुत फुलवाया बा। लगाई दे रे, भला चार पैसा निसरत बाटे के। अरे केस भैया, बड़ा दुपहरिया में हो। अरे सरहज का बताई। का भैया? हरिन दुपहरिया में तैयार होथिन एक जनी। कहो बहिनी, घाम नाई लागत का तो? नाही भौजी, घाम नाई लागत है, बाबू के याद आत रहा, चली बाबू देखे, रक्षाबंधन हो निचकान बा है। अच्छा। उ ना, सरहज बताई ने। हाँ। थोड़ा जात है, इमरजेंसी बाटे हम। अच्छा भैया, कहाँ इमरजेंसी? चलो पानी वानी पी ले। अरे पानी वानी नहीं पियब हम। अरे पी ले भैया, आवा, आवा। पी ले, अब पनिया पी ले। नहीं सरहज, हम पानी वानी ना पियब। चलो भैया, पानी वानी पी ले, हम पानी ना पियब, करेजा हमें के हाथ हो। पानी ना पियब। झगड़ा बड़ा भक्ता अभी ठीक है, ऐसा नहीं। नहीं भौजी, काम जरूरी है कि मैं वही जाते। रुका, रुका, रुका भैया। अरे नहीं, नहीं सरहज, हम पानी ना पियब, बाद में पी लेबै। ना पियावा। हम काम करे। काम करे जात हन, कैसन इतना झटक है ना, ऐसन तो कबो जीजा के नाई देखे रोबाई के बोलत रहन, आज कैसे इतना बोलत हन? तोहू कन्नी का जीजा जीजा कहे, चला चमर बाबू कहाँ है? ए देखा, ये ऊंची आवाज में बात तो नवई करत रहा, तोहार आदत बन गई बा का चिल्लाए के? आदत बन गई अरे बा। अब तो सुधर जा तू, जब लड़किया रहू चिल्लात रहू, चिल्लात रहू, अब बियाह शादी हो गया, चार चार लड़किया के माई हो गऊ, कुछ सहूर तो सीख तू। का सहूर सीखी तो, और सहूर सीखी का? जैसे तू, रुको। जैसे तू ऐसे चौचिया था, वैसे तोहार लड़कियो तू है, जो महतारी देखी लड़कन के ऊपर चढ़ो जी नहीं आई है, समझो अरे ना? जी जिन देखन ऐसे धसाई देब हम, तू समझो धसाई देब, ना? हम हाँ। चुप खाए, हम जा, दुनू चुप। आवा घरे में, ये लड़ा जिन। लड़ा जिन। जा लिया पानी वानी पिए। आवा जमाना हुए, सभी तो और एक एक जनी पहुंची रहा थी, एक जनी तो आई भारी हो गया है ना, ओकरे पहले तो आई भारी पड़े लगा बा। भारी का, ये तो हंसे का बजिया, ये नीचे आवाज कैसे बात करा करा। बहुत तारा नीचे समझ में ना आवत भौजाई से कैसे बतिया जात है। जा पानी वानी लिया, पियास बहुत तेज लगी भाई है। ई ना लेके आवत है पानी, बैठी रहे। कब्बई पियास घामे मारत है, नहीं गदर गदर करे रही बस। पानी हो, पता नहीं का करता है, ना लेके आवत जल्दी से। हला पिया। नहीं, चलते बाबू से कहा ना लिया, छुच्छे पानी दे, यहाँ घामे मार जीव जाता है, पानी छुच्छे लिया गए, कहाँ हैं बाबू? चलते बाबू से कहा, अबला तो हम लोग को आता तो हमारे बेइज्जती कराई के मारतीन धाई देती। चलते बाबू के लगे ना। अरे लैला दूठ बकरी दियाइए बचवा, होई खूब कमाई माना मानिए बचवा, लैला दूठ बकरी। हट! उधर कहाँ भाग जाते रे? हट, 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 हट। जा, जा। अरे खा ले तू, मोटा जा तू जल्दी। का बताई, यहाँ घामे में हमहू सरवा जिंदगी नरक बा है। हे बोकरी बा है, उहउ कालिस के चरत नहीं। चल रे, हट। चल रे, हट। का लागी बाबू? अरे बिटिया, कब आऊ है? हम तो कब्बे कहे यहाँ घामे तू बकरी लइके काउ परेशान भवा अरे है? बिटिया, खे बोकरी बा है, उहउ अब पैसा कौड़ी ना रखे, ये बोकरी के सहारा बा है। भौजी आइन का करत हइन, तू लइके गाँव में फटफटा अरे भौजी, तहार भौजी और रोठा लौजी। बाबू। देखत हऊ, एने बोकरी फकरी ना चरावत, हम दिन भर बोकरी चराई छे। तू ऐसे है, कुल का था बेच बिकिन के दाई दा, हम आई आज भौजी आइन के लइके पड़ा है तो हूँ। अरे का बताई बिटिया, ओने ना 1 रुपया दे के ना लेके, एक ससुर बाहन ओनहू। ओनहू मेहररुआ के पक्ष बोलत। कुल भैया, भैया दुनू बाबू मेहररुआ के पक्ष करत हैं ना? हाँ, बिटिया। अब बोकरी बा, ये हमर सहारा बा, बेचब त दू चार पैसा मिले। सही कहा था बाबू। है। करे बिट्टी, हाँ बाबू। केठा की आया? आन बाबू पहुँचाई चला गए हैं। हाँ? का चला गन का? और का नहीं, बहुत बढ़िया बाबू चला गन। ना जौन तार बड़की पतोह बने, दैया नाहर, उ तुम्हार मरतई बेइज्जती कराई धाई देतई। अरे आए, आए बैठे हैं, इतना दोपहरिया में आए हैं ना, आज छुच्छे पानी देत हैं। मीठा उठा ना आए घरे, बिस्कुट उस्कुट ना आए बा है, लिया छुच्छे पानी देत हैं, हमें पिए भी दू। कहाँ गए बिट्टी? वही घर में माई ना रही है। अब बोला, बोला, बोला। हम ना बोलाउब, बोलावत वहीं। पानी वानी ना पिए तई? का पानी पी, छुच्छे पानी लिया दी ना, वहाँ खाई के गुस्सा में चली आए बाबू। करे हर है, कहाँ बा है रे? हियाँ आउ। देखा सुनाता ना नहीं के। का हकड़े सीखे है? करे वही बिटिया बिटिया नहीं है तो हम हकड़े से जब। बिटिया के पानी वानी ना पूछे रे। हाँ। का पानी पूछी? पानी ना दिए तो है हो पीऊ ना। हाँ, छुच्छे पानी लिया दियो, पहुँचते मन जीव जार दो, पानी दियो है। कई किलो मिठाइया लिया है तो। मतलब ना सोचे चट लड़किया घरे हम कुछ लेके चली जाओ। ए, ज्यादा दिन बोलू, देख लो मैं बिटिया के। बाबू, हाँ। पैसा ना रहा, कहाँ से मिठाई लेके बाबू, आई? इतना दिन बहुत चुप्पी रहे, समझे के ना, अब हमहू लड़ब ऐसे। लड़ब। ए, अब अरे, तो मैं गाड़ी से ना नहीं भाई, लड़े ना, लड़ा। हाँ, गाड़ी से उतरी नहीं, तब इस कचर कचर करे चालू कर। कहा था, ये बेच बिकिन चला, मैं संगे हमरे घरे के रहे रही। अरे हाँ, बिटिया, तम चाचा, बिट्टी है, बोकरी बा, लेकिन चाहता ही है, वो बाबू बेच गए, नहीं तो हमें नवासा दे दे। बाबू तो बेटा बिटिया पाए तोरे बाबू के बटबे नहीं अटकते, नहीं का दे, हमरे बाबू काट के हमारा बाबू देत हन। अरे राम रे, तोहरे हमरे बाप के नागे तू नहीं जानता हूँ। अरे बस तू ये हमरे बाप के बनना तो ये गए छते बाबू से ना कहबे, कैसी कहबे, ई बतावा। ई ना, 2 मिनट देख लियो तू, हम गए छते मिठाई आने, तब से तू पानी जवन उठाई चली आओ। हाँ, गरम मिठाई यहाँ देखे ना, बैठे बैठे जोहत जोहत तब चली अरे राम रे, जोहत जोहत, हम तो जोहत है, बिट्टी पानी धई कहाँ गए? हम तो सोची अगवारे पिछवारे गई हो। आए हो तो तब भेद तब जाए बिट्टी पूछत हऊ बहुत आए तो तब से बाबू चिल्लाए लगन, तब से बाबू के सनेसा पहुँचाए। ए बाबू, कहत रहे ना, इनका सबके नौटंकी बहुत होई के बा। तू यहाँ दुपहरिया में बकरी तकरी चरावत है। हाँ रे बिट्टी, ऐसी बढ़िया तू जौन बाहर जमीन जायदाद बेच बाच के चला, मैं संगे हमरे ए देखा, ऐसे केहू घरे में जिन करवावा करे। देखा, शांत हो, ए। ज्यादा जिन बोलू। तोहरे बेटवा ना आइहन, बिटिया देखा था। अरे, हमार बेटवा बिटिया गन मार गन। बुढ़ा जाए, खटिया पर रह जाबा ना, तो पता लागे बिटिया। अरे, हमार बिटिया के साथ आग कर दही बिटिया आजकल। आग ना कर दही, हम करबै अपने बाबू के साथ। तोहर बूढ़ा मर जाइन जाबा बिटिया लगे करवावे। अरे, हमार बूढ़ा हुई जाई बिटिया के रही। ई बूढ़ा जाई, देखा ना तू सबके का करत हो। हाँ। चुप रही, गजिया हमार कहाँ अरे, हाँ, मार दे बाबा। ए बाबू, नहीं तो ए बाबू, जाबा, समझ गई। बाबू। ए, कहाँ आया हो? चुप रहा। के कब आओ घर रे? ए बाबू, जब तक तुम आई जी, तब तक का बाबू, का है? बिटिया अरे, देखा, देखा, उठा के मारे बोला भैया। ऐसे बोल भाई। हट इसे, चल। भैया, देख लाई थी भौजी नौटंकी, हमें आवत मान नहीं, छछन फैलाए दिन पहले से। अच्छा बतावा, हम पानी दिए गए छत मीठा आना है, जवन हउआ रचको इंतजार ना कि नचलियन बाबू दागे भी नहीं। मीठा ना लिया गए रहुआ, हउआ मीठा आना गए रहे, चलो पानी ले आई, चली देखाई प्लेट में। अरे दुनिया घर में बहन आवत ही, ऐसी रहत ही सब। तोहरे बहन नहीं, केहू बहन नहीं रहती, इतना देख नहीं दार बहन, जब सब लड़ाई अरे ससुर नाती तू सही रहा होता, आवाज जबान ना चला। बाबू। तू ही सब ससुर नाती मेहरा, आऊ का बार चढ़ावा। तू बुढ़ाऊ ऐसे हा बिटिया सुना था, बोला पीछे होते। शांत रहू। हाँ, चलाओ जी, हमरे बाबू, बताए ना बे, हम कहा था कि बाबू जाओ, बेकुल चला, बेच बिकिन चला, हमरे किहाँ रहा, हम सब मर गया है, वो जाइए। का करते हैं, उससे ना मतलब काहे ना मतलब हो? बताओ, बताओ। बेच के सभी जौन हम ना उठा लगवाई ला, ही पता चल जाए था तोहार। बाप माता से मैं इज्जत करे सीखे। हाँ, इज्जत करे सीखे, इज्जत करे सीखे। कौन पे जाए, ले जा। उठा इसे। तबे कपारे चढ़ गया। उठा इसे। देख लो बाबू, ऐसे कैसे अपने बाबू समझाए लाज बहुत गोजी के नाम लही ना, हम जानते ना, हम एकर प्रेम माइये बाबू कोरी बोलत है, बताए देत है। नहीं, तोरे वाली बोले। तोरे वाली बोले, वाली बोले, तू ज्यादा नहीं बोलू, समझा। ए, ए, समझौबे के? अरे, अधिकार हमें समझावा जिन, तू समझा जो बहिन हमार है ने। हाँ, बहिन तोहार है। पंडित बियाह करत कहीं सात वचन बढ़ाए दे रहा कि जवन हो भैया, जवन मेहरारू का है, मेहरारू का करे, और तू सात में से हमारे एक ना पूरा किया। नहीं, नहीं, केकर पावत हो, एक महीने हो, केकर अरे, पावत? ये तो नजरिया गड़ा बा, हाँ। बतारे कमाई पहिने है। हाँ, बतारे का। तोरे दस पटाए है क्या? ज्यादा कह भैया, ज्यादा बोले जी, नहीं तो ये मरबो कर बैठा। हम बैठा, तरतारे मार तू किस नहीं? चलो। मर ये, ये शेयर करा बहिनी माई की, सब शेयर करा, बाप के लहवाई दे, सब लहवाई दे। आज हम कहीं चली जाना, पता लग जाए। यहाँ झगड़ा था, उनसे पूछे रहा, को देगा? काहे ना पूछी? चलो, उठो, तो तोसी पूछी हमारी, मतलब तोहर बाबू माई सब लड़े, हमारी तोसी पूछे जाई, हाँ, लड़ी कि ना लड़ी? देख बाबू, देख लो, बोला जी, बोला जी, अब टंगे ए बाबू, चला जाओ। जिन बोला है। कैसे कहूँ टंगे थे? सुना पहले। चला जाइए। अरे बिटिया हमार, अब तक कैसे फेंका घर दुआर हमार? नहीं, बिटिया है, बिटिया बाबू भाई ने निकाल दे। मार दे, मार, दस, दस, अरे ससुर नाती रे, कपारे बहुत चढ़ावे। चढ़ावा कपारे। का माथे चढ़ाए हैं, सुनाई बूढ़ा चढ़ाए हैं। संजय होए घरे मुले बूढ़ा, आवा गोड़ पिराता, चाहे बूढ़ा टोवे लगे। अरे, वो हमार देवा पानी का तोहरे दया पकड़ पकड़ बुढ़वा का दे है, का बुढ़वा का आग लगा दे बस। हाँ, के है कम रहा तू। कोई ज्ञान तोहन देख काहे ना? ज्यादा जिन चिल्ला कम रहा तू, के मार बस मोले उन्हें फट फुट जाए। तू मर हम गोड़ जा। खराब ना है ना मार। अरे, हे ससुरा, तू शांत रहता। करे बिट्टी। का बाबू? तब बिटिनी पार्लर सीखे का? हाँ, देखा, बोले सहूर है। पार्लर? हाँ, बिटिनी पार्लर। अच्छा, पार्लर? हाँ, हाँ, वही, हाँ, वही। बाबू सीखे है। अरे बिट्टी, खाली सोना ध्यान लगाई। चलता तो काम बिटिनी पार्लर खोल दे। ला। हाँ बाबू, खोल दे, हम करबै। कर दे ना। हाँ। चल, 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 बिट्टी, तो हम बिटिनी पार्लर खोल, मैंने घर दुआर रहा बेटा ससुर अरे बाबू, एक ही खोल दिया। खराब रही। अरे ओके का खोलो, खोलो ससुर नाती बिटिनी पार्लर। खोल ले ले, ले ले, जा ले। क्या लड़ा? सुन लिया बाप के अपने, काहे करो था बेटा? ना लड़ा तो तू खोल देने खे। भौरा खोल देते ना, खोल देते, उनके आगे बिटिया देखा थी, बेटवा ना देखा था। भले कौन से पैदा किए हैं ना, उनके निगाह में बेटवा कौनो इज्जत बा ना। जो बाबू पहले समझाओ पहले। बाबू को ना समझाई, भाग ले गए जब तक। कटहर लेबू? बाबू पछले चला था, तब जाई समझावई। हमरे ना कटे, तोहरो कटे। जाए, संतोष कमाई खियउबा तब पता लागे जाबा। अब जौन खेत कियारी में है, एना तीनों चारों बहिन लख लिया, कुल बेचे भी। तोहार चले ना, हमार कुल नाश हो जाए। हाँ, नाश हो जाए ना। राज हो जाए। बरबरा। बरबरा का हम दूसरे संगे चली जात है। मेहरारू पाकिस्तान से चली आवत है, इन्ना चचट लड़के लइके ना, वैसे हमहू चली जाब, हमहू 12 जने मिली हैं। का कहत है, का कहत है? का कहत है, ये पता चले तोहार, अब हमहू जाब। अब पाकिस्तान से जब आ सकत ही ना, तो हमहू कतौ जा सकी था। चार चार लड़कियां ओकर जितना बड़ा बड़ा, हमारे इतना ही बड़ा बड़ा हैं। जो कम से कम हमरे पे नाम करबे, जो पाकिस्तान से। लड़कियां, हम लड़कियां धई के जाब, घबराया जिन तू।